कहो कलुआ के पापा, अरे खेत में जोंक ओंक तो नाही है? देखा, हमके जोंक ओंक से बहुत ज्यादा डर लगत है। अरे तू पागल वागल बाटू कि तोहर दिमाग उमाग सटक गवा बाटे? अरे ई मशीन का पानी है, मशीन का। अरे ई बरसात के पानी और गढ़े के पानी थोड़ी नाही है कि एमा जोंक आइ जइहैं। इतना कड़ा घाम लागत है, सुबेरहा से आपन मूड़ी नीचे करे करे हमार तो मन पनसियात है, ऐसे लगत है कि उल्टी हो जाई। तनिक तोहे काम धंधा का करे के पड़ी जात है, तोहरे उल्टी आवे लगत है। और घरे बैठ के चार मेहरारुअन से दिन भर बैठ के कचकचाबू, तब तोहरे उल्टी नाही आवत है। जैसे बताए दे तोहे कोनो काम, जैसे कोनो काम करे लगबू, 2-4 मिनट में तोहार तबीयत खराब हो जात है। हम तो तोहरे संग शादी करके फंस गए, ऐसे बढ़िया हम अपने घरे रही होइत, तबे सुकून में रहित। हाँ हाँ, बहुत सही बोलत हो। अपने घरे रहतू तू काम धंधा न करतू, बस दिन भर पलंग पे पड़ी रहतू। तोहार अम्मा तोहे खियौती न बैठाई के, बड़ी बात बोलत हो। अरे तोहे का पता है, कबहूँ हम धान के खेत में अपन पैर थोड़ी नाही रखे हैं। अरे हमका सब इहे आके करे के पड़त है, जौन जौन चीज हम नाय करे रहन, ऊ चीज हमका इहे करे के पड़त है। ये देखा कलुआ के अम्मा, हमसे कम झूठ बोला कम। अरे हमका सब पता है कि का करत रहू मैं, का नाय करत रहू। अरे बहुत बढ़िया तोहरे घरे वाले के कंडीशन नाही न कि तोहे बैठा के खियावत रहा होइहैं। हमसे इतना डींगा करा जितना चली जाए। काव जानत हो हमरे घरे वाले के बारे में, हैं? काव जानत हो? हे देखा, बस हम इतने कहब कि आपन आँख तनिक नीचे करा और मुँह कम चलावा, हाथ तनिक ज्यादा चलावा, तबे ठीक खाए तोहरे लिए। नाही नाही, बतावा का जानत हो तू हमरे घरे वाले के बारे में, हैं? काहे चुप हो गए हो? अरे हम चुप ना हो गए, अगर हम बोल दी तो तोहार मुँह कायर बन जाए कायर, यही के मारे हम नाही बोलत है। नाही नाही, बता दियो हमका, बता दियो। हमरे घरे आके जौन जौन तू नौटंकी करत हो ना, हमका सब पता है। अपने घरे बम्बा पे नहाए नहाए शरीर में कुल फोड़िया निकाले रहो, और ये पहुँचे के बाद एक आध दू ठे निकल गए तो कहत हो कि हमरे शरीर में का निकलत है, ये हम पहली बार देखत है। और अपने घरे चरावत रहो छेड़, और ये पहुँचे के बाद कहत हो कि छेड़ का होत है, हम तो जनबे नहीं करित। ऐसे लगत है बहुत बड़ी सोन के परी बाटू तू। अरे हम सही कहत है सही, कबहूँ हम खेत के शकल तक नाही देखे हैं। अरे कबहूँ कबहूँ खड़ी रोटी बना देत रहन बस। अरे हाँ हाँ, अरे उ त हमहू के पता है कि रोटी तू त बहुत बढ़िया बनावत हो। चार रोटी बनावे के कह दियो, जराए के एकदम राख बनाए देत हो। बतावत हो कि रोटी बनाए थे। अरे आरी बगले तनी के पास पड़ोसी वाले के देखो, जौन जौन लड़की आए बाटी, नई नई शादी हुआ बाटे, इतना बढ़िया बढ़िया खाना बनावत है, और तोहरे तो कुछो नाही बनावे के सहूर है। चला तब ठीक है, आज के बाद हम खाना न बनाउब, जाए के वहीं पड़ोसी के हियाँ खाया तू खाना। हमरे तो खाना बनावे आवत नाही है, तो खायो आपन जाके बैठ के वहीं। अरे मम्मी, मम्मी, अरे जल्दी चल घरे, अरे रोटी खा, हमरे बहुत तेज भूख लगा है। बिना मम्मी के जाके अकेले निकाल के नाई खाई पावत हो का? 10 बजे अबे यानी खेत में आइन, तब से लिया के चला जाए इनके। हमहिन चली अकेले खटी मरी खेत में। अरे अकेले जाके परोस के नाई खाई पावत हो का तू? अरे हम नहीं, हम नहीं, हम तो मम्मी के हाथ से खाब। अरे आग लग जाए ऐसे काम धंधा में। अरे कलुआ इतना रोवत है, अरे जात बाटी हम तो एके खाना निकाले। हाँ ठीक है, जा एके निकाल दे और निकाल के तनिक जल्दी आ जाओ फिर खेत में। हाँ ठीक बाटे, ठीक बा। अरे कलुआ, अरे रोटी ओटी खाई लियो। अरे नाही मम्मी, अरे हमका भूख उख थोड़ी क्यों नाही लगा रहा। अरे हम तो रोई गाय के बहाना बना के तोहे बुला के लिया के चला आयन। हेलो, हाँ पापा, हाँ। का रे, अबहिन तक तई रोटी नाही खाई पाए? अरे पापा, अबहिन रोटी बनत है। अरे सुबेरहा से रोटी अबे तक नाही बना है, तोर मम्मी का करत रही? अरे पापा, अब का बताएं तोसे, जितना के जितना रोटियां बना रहन, पूरा के पूरा कुत्ता उठाए लेके चला गया। अब दोबारा बनाओ तो पड़बे करी। चलो ठीक बाटे, ठीक बाटे, जल्दी बनवा के खाए पी के आओ खेत में। अरे कलुआ, अरे हम ई कहत है कि कह दे कि मम्मी के बुखार आ गवा बाटे, खेत में नाही आए पाई हैं। अरे पापा, हम ई कहत है, अरे डॉक्टर के पास फोन लगाए दियो। अरे काहे? अरे बता दियो कि मम्मी के बहुत तेज बुखार चढ़ गवा है, डेंगू बुखार, आए के दवा ववा दे दे। का बताएं, हम तो दुख दुनहा ओरी से फंस गए। आगे जाए तो सांप और पीछे जाए तो पूरा के पूरा नदी। हमका तो समझ में नाही आवत है का करे का ना करे। अरे का बे भैया बनवारी? बतावा, ये हम खेत में पूरा के पूरा पानी बोरे है, सोचत रहन कि धान ओन लगी जाए आज। अब लेकिन कलुआ के मम्मी के पकड़ लेहे बाटे बुखार। अब चली हम डॉक्टर के दिखाई कि आपन हम खेत लगाई, हमरे तो कुछ समझिन में नाही आवत है। अब चलब उनकरे पास, डॉक्टर के फोन लगाउब, तब तक हमरे खेत के पूरा के पूरा पानी सुखाई जाई, फिर से एक दिन बोरे के पड़े, फिर से रुपया पैसा लगे। हमके तो कुछ समझिन में नाही आवत है। अरे बनवारी भैया, अरे बुखार उखार तो बहुत ज्यादा घातक है। जाई भैया, हमके तो लगत है उनके लिआइ जाए के डॉक्टरिये में देखावे के पड़े। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। हमारा हॉस्पिटल तभी चलेगा जब सब लोग बीमार पड़े। स्वामी जय जगदीश हरे। अरे कलुआ के पापा, अरे हम कहत है कि दवा मत लियो। अरे, अरे ई कोनो डॉक्टर वाक्टर थोड़ी ना बाटन। अरे ई तो लुटेरा है, लुटेरा। वैसे ही दू ठे इंजेक्शन चोक देइहैं, कहिहैं लावा 500 रुपया। अरे रहा दियो, हल्का फुल्का बुखार है, वैसे ही ठीक होइ जाई हमार। कहो डॉक्टर साहब, इनके सुई लगावे जरूरी बाटे का? अरे तब का भैया, तब का। अरे मरीज के कंडीशन जैसे रहत है, वैसे ही इलाज किहा जात है। इन सुइये से ठीक होइ पइहैं, दवा से तो भाई इनका हम कंट्रोल नाही कइ पाइब। अरे हमका तो लगत है इनकर शकल देख के कि इनकरे बुखार उखार नाही है, बनावटी बुखार है, बनावटी। अरे हमार नाव है झोला छाप डॉक्टर। अरे हम मरीज के हम चेहरा देख के बताइ देत हैं कि ओकरे का तकलीफ है। इनके तो भैया बस वही इंजेक्शन लगाउब, ऑटोमेटिक इनकर बुखार उतरि जाई। इनके तो नूलकूप इंजेक्शन लगी, तबे ये ना ठीक होइहैं। नूलकूप इंजेक्शन? अरे डॉक्टर साहब, ई कौन सा इंजेक्शन होत है? अरे हमका सही बताओ डॉक्टर साहब, अरे इनकरे कोनो बीमारी नाही है? अरे हम सही बतावत हैं, अरे हम इनकर शकल देख के बताइ दें। अरे हम दिन भर में देखते हैं 1000 पेशेंट, कौन कैसा है हमें दूर से ही मालूम पड़ जाता है। अरे ये तो सिर्फ बहाना बनावत है, बहाना। ये जौन बतावत है कि हमार मूड़ पिरात है, बुखार है, अरे इनकरे कुछ नाही है। अच्छा, तो बहाना बनावत हो, ना ही अपनो काम करत हो और ना ही हमके करे देत हो। रुका, तोहार हम उतारी थ नौटंकी के भूत, लियाई थ सोटा, तब बताई थ तोहें। का बे कलुआ, सारे यही में तहूँ चाल पेच खेलत हो। अरे नाही बप्पा नाही, अरे हम अपने मर्जी से हम थोड़ी नाही ई सब खेला खेलेन। अरे मम्मी कहिन तब हम कहेन है। अरे कलुआ के पापा, अरे हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे ऐसन बहाना अब हम कब्बो नाही बनाउब। चलो खेत में। अरे नाही नाही, अरे तू कतहूँ जिन जा, तू चला पहिले घरे, तू आज घरे आराम करा और तोहार हम गोड़ हाथ तोड़ के आराम करवाउब। चला पहिले तू घरे अब। अरे कलुआ के पापा, अरे छोड़ दियो, छोड़ दियो हमका। अरे चल पहिले, चल घर तई। अरे भाई साहब, अरे कहाँ जात हो? अरे कम से कम हमार 100 रुपया फीस तो देते जाओ। अरे बतावे के लिए।